बप्पा यस है, जब कूलरवा नाई खरीद पावत हो तो कम से कम हमार बियाहवा तो कइ दियो। बियाहवा कइ देबो तो कम से कम कूलर, पंखा, फ्रिज, टीवी, ई कुल तो हमें मिलिन जाई। मने सारे गोगवा तो पगला उगलाई गा है का रे, यही गर्मिया में? मने कोनो बियाहवा घास हुआ कि जाए काट लगे लइके चला आओ। कहन ससुर सुबेरे जाए चरी सींच आओ, ओका तोहरे नाई सुनात बाटे कि ले जाई सींच आई, झुरात बा वही घामे में। अब बियाहवा कइ दो, बियाहवा खातिर लौलियान है ससुर एतना। और तू ससुर पढ़े लिखे के अक्षर हइये ना हो, के तुहें फ्रिज, टीवी, कूलर, पंखा दिया? बप्पा देखो, यस है, बियाह करबो ना है तो खेती का एक काम करे हम जाब भर नाई, एक कान खोल के सुन लियो तू। अब हमरे लगे लास्ट चारा इहे है कूलर प्राप्त करे के, इहो हम गंवावा नाई चाहित, बस एक सुन लियो, बियाहवा तू कइ डारो हमार कैसो कैसो। और नाई करबो तो खेतवा तो हम देखे नाई जाब, चाहे आग लाग के जरी जाए तो हम नाई जाब खेतवा तो देखे। काहे से अभी गर्मी एकदम बर्दाश्त के बाहर, पसीना कहाँ कहाँ से निकलत है, हम बताए नाई सकी, त का जान लो बप्पा। का भैया राम पदारथ, फिर दोनों जने मने सुबेरे सुबेरे शुरू होइ गयो भैया। भाई कल्हिये समझाए गवा गा है, अब फिर सुबेरे काहे लड़े लाग्यो हो दोनों जने तोहरे सब? अरे काका, अब का बताई, देखा तो सार मने एकदम दुखी कइके धई दिहे बाई। अब कहत बा कि हमार बियाह कइ दियो, तौने हमें फ्रिज, टीवी, कूलर, पंखा कुल मिल जाए, वहाँ खरीदे के जरूरत नाई पड़ी। अरे तो राम पदारथ भैया, मने कवन गलत कहत बा? ठीक है तो कहत बा, ओकर उमरिया होई गवा, कब तक ओका बान्ह के रखबो? कइ दो ही बहाने बियाहवे, पाई जाई आपन, उहो खुश होई जाई, कवन दिक्कत बा वहाँ? अरे काका, मने पढ़े लिखे के अक्षर हइये नाई बा, के का सारे का कूलर और फ्रिज, टीवी, पंखा दियई हो? काका देखो, तोहरे ही समझ न समझाओ, उनके समझ में आवत नाई बा हमार बात। गोगे भैया रुका, 2 मिनट सब्र करो, अब के तुहें निपटवाए दिया जी, परेशान बिल्कुल ना हुआ तू। देखो राम पदारथ भैया, यस है, जैसे 80-90 बीघा का जोतार हो तू, कोनो लल्लू पंजू नाई हो, और एक्कै ठो लड़िका बा जेकरे 20 दाई गर्ज होई ते दी हो कूलर, पंखा, फ्रिज, काहे नाई केउ दी? हाँ राम पदारथ भैया, मने कोनो आयरा गैरा नाई हो, दाई बातचीत चलाए देखो तो कम से कम। अरे तो काका, मने केउ आई मोहरवा पर तब बातचीत होई कि सीधा पिसान बान्ह के हम चली हेरे कहूँ? अरे जैसे गए हाँ हाँ तो भरो, काहे नाई आई केउ? तमाम जने के लायक गिराए दिया जी हमरे सब, यस काहे कहत हो? हाँ भैया, मने लड़की वाले तो हेरता है कि खेत बारी वाला मिल जाए, कोनो ठीक ठाक घर मिल जाए। और हमें तो नाई लगत कि इससे बढ़िया, भले नाई गोगे पढ़े लिखे हैं, लेकिन जौन बाटे तौन ठीक है हमरे हिसाब से हैं। हाँ भैया, अब हो सके आवे वाले समय प्रधानो उरधानो गोगे बन जाए, तो पढ़े लिखे से कौन मतलब बाटे? ओहे कुल बतिया तो काका ने कल ही समझाए बा, लेकिन इनके समझ में बिल्कुल आवता ही नाई बात है। ये उल्टा हमही का धई कर रगिया दे हैं। अब काका, लड़की उड़की हेरे कौनो आवश्यकता नाई बाटे। लड़की हम पसंद किहे ही, मौसी के पतोहे के बहिन हुए, वही से हमार बातचीत चलाए दियो, वह हमें पसंद बाटे। लेव राम पदारथ भैया, मने अब का चाहत हो? उ तो कुल पहिले बस हेर हार के फेंट किहे बा हो, कुछ हेरहो के नाई बाटे। हाँ भैया, मने अब तो खाली बातें चीत करे के बाटे। ठीक है काका, अगर तोहरे सब कहत हो तो हम बातचीत चलाइत बा। गोगे ऐसा जा खेत सींच आओ, हम जाइत है, बातचीत कई के आइत है। बप्पा बहुत बहुत धन्यवाद, जाओ जल्दी देख के आओ तो। अच्छा गोड़वा छोड़ सारे कि गिरइबे है। जाओ तो खेत सींच के आओ, चरी सींच के, हम जाइत है, बातचीत कई के आइत है। अरे बप्पा, चरियवा नाई कहबो तो हम 80 बीघा खेतवा भर दियब, और जो कह दो तो खेतवा 24 घंटा में उल्ट पलट के हम बहाई दियब। बस खाली बियाहवा हमार कराई दो तू बस। हाँ भैया राम पदारथ, मने उमर होई गवा लड़का के, देखो कैसे छटपटात बाटे मछरियस, लगवाए दो हरदी यहू के, यही लगन में तोने थोड़े शांत हो जाई हो। तो काका चलो, चला जाए, देख आवा जाए। हाँ काका, चला जाओ तोहरो सब, नाहीं तो इनके हमें भरोसा इनका कम लागत है इनके ऊपर। अरे गोगे भैया, तू एकदम निश्चिंत रहो कि तोहार लगनिया पार नाहीं जाए दिया जाई हमरे सब। ओका खातिर एकदम निश्चिंत रहो तू, अब बातचीत होई गए तो होई गए, तू तैयारी करो आपन। ठीक है काका, बहुत बहुत धन्यवाद, जौन बप्पा क हमरे समझायो तोहरे सब आए के।